आ ई सार बैठा है हगे, आ बिनत है महुआ सार, आ जैसे बैठा है हगे। आ ठीक से बैठ जा सारे, नहीं तो जौन लात मारब सारे, आ जाए के गिरबे अबहिन। आ ठीक से बैठ। आ सार अरे मोरे माई हो, अरे राम हो, यह देखा, यह देखा, अबे सोवत हाँ। इनका हम कहाँ कहाँ नहीं ढूंढे, ये अबे घोड़ा बेच के सोवत हाँ। अरे सुनत हा का? आ पलट दी का इनके खटिया, सुनत नहीं हा? आ सुनत हा? अरे कहा त ही, उठत हा कि पानी डाली दू तीन बाल्टी? आ सुनत नहीं हा, कब से बोलावत ही, आ यहीं खड़ी होई के चिल्लात ही, आ इनका कौनो फर्क तो ना पड़ता है। आ सुनत हा? आ उठबे ना, आ लाई पानी। आ रुका, खटिया पलट देत ही, आ लावत ही पानी, आ सुनत नहीं हा। अरे का भवा रे चुलबुलवा के माई, आ काहे तड़पत है? आ जैसे बिना पानी के मछली, आ एकदम फड़फड़ात है। का भवा, काहे चिल्लात है? आ गोड़े खड़े होइके चिल्लात है, आ सब मूड़े चिल्लात है, नी गोड़े के लगे चिल्लात है। बताओ का काम है? आ सब काम तो होइ गया है। आ चना मड़वाए दे, आ पियरा मड़वाए दे, पियरा काट के धई दे, आ गेहूं काटे के बचा है, अबे पाक ना है, आ कौन काम बचा है? चिल्लात यहाँ झूठही, आ जैसे कुकुर भौ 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 करे हा। अब बतौबू का काम है? और कौनो काम ना है, सब कई जाए है। अब देखा बा, आ सारी महुआ के बगिया, आ सारी पाती फूंक दीन है। अब महुआ बिने के सीजन I गया है, आ पहुड़ा है, दूसर केहू महुआ बिन ले जाता है, आधा साँड़ खाई जाता है, तो हियाँ ओलरा है। आ चला, हम सारा काम कई दीन है, चलावा चली जाए, आ चला महुआ बिन के लावा जाए, आ नहीं तो सब सारे बिन ले जइहैं। आ तू सारी बतिया काहे जलेबी खान गोल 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 घुमावत हू? आ डायरेक्ट बताई दे करा, आ कि महुआ बिने चले का है। आ बतावत यहाँ, और हाँ, केकरे ये तनी मजाल, केकरे तनी हिम्मत आई है कि बनवारी पांड़े, अब बनवारी पांड़े प्रतापगढ़िया के, अब महुआ बिन लेता है। हाँ बतावा, आ केकर सारे के मौत आया है, आ कौन लंगड़ा होइया है, आ कौन सारे के हाथ टूटोइया है, आ जौन हमार महुआ छुईस, आ सारे के हाथ गोड़ हम तोड़ी दऊ। आ एतना मेहनत से हमरे बाबू आ राम सजीवन लगा रहे पेड़ महुआ के। बतावत हाँ। अरे जेका बिने का है, उ बिन ले जात है कि, आ तू हियाँ ओलरा रहा, ओलरा रहा, आ सब बिन ले जात है, आ सुखवा, पुत्ती ललवा, छेदी काका, आ सब जने जुटा है, सब जने आपन आपन बगिया बिनत है, ए पहुड़ा है, बतावत है, आ चला भौकी ले ली, चला चली बिन के लेके आवा जाए, आ हम तू, आ बहुत गिरत है, आ गिरब शुरू हो गया है, आ चला जल्दी चली। हाँ, का कहत यहाँ? आ सुखवा और पुत्ती ललवा, आ बिनत हाँ? आ का झूठ बोलू तू सबेरे सबेरे? आ उन्हन के तो एक पेड़ महुआ का है नहीं, आ तो कहाँ से बिने लगी है? बतावत यहाँ, आ झूठ बोलत यहाँ, आ झूठ बोले, आ ज्यादा दिन चलत नहीं, आ बता देत ही। बतावत यहाँ बनवारी पांड़े झूठ, आ महुआ बिना, आ महुआ महुई जाए हमूर, आ महुआ और आम, हम बिना उन्हें जाब ना, तोका हम बता दी साफ, आ ठीक है कि ना? बतावत यहाँ। अरे हाँ, हाँ, हम जानी तो उनके पेड़ ना है, लेकिन तोहरे पेड़ से बिन लग जात है। आ सबेरे 4 बजे उठ जात हैं, आ सब बिन लेके चला जात हैं। और कहाँ पूछा तो कहिए साँड़ खाई गेन। बतावत हाँ, आ तुम पेड़ ना है। आ तोहरे पेड़ है, तू चला, आ चला, आज तोहका चले के पड़े महुआ बिना हमरे साथे। आ नहीं तो ठीक होई ना, खाना पीना बनाऊ ना, आ झुराई जाबे। आज अब तू सोच ले, नहीं तो हम जात ही। अरे चुलबुलवा के माई सुन रे, सुन, जल्दी सुन। अब भागत है, अब जैसे नागिन, नागिन खान एकदम डांस लेत है, बतावत है, आ सुनत ना है, आ कहत ही चल निकाल भौकी, निकाल भौकी, चल देखी आज कौन बिनत है, आ कौन के सारे के मौत आया है। आ चल निकाल, जा भौकी निकाल, तू भौका बड़ा बड़ा पलरा, आ लेके चली जाए, बिन के लेके आवा जाए। आ चल, आ चल निकाल, हम गाड़ी निकालत ही। गाड़ी से नहीं चले का है, तेल इतना महंगा है, पैदल चले का है। हाँ, भौकी निकालत ही हम, आ जल्दी उठ के आवा, एक खटिया ले जा, मरहम लगा दे, ठीक है? आ चला, जल्दी आवा। यार भैया यार, तनिक आराम साले करे के ना मिलत। आ कौन महीना ऐसे ना जौन सारे के तनिक सोए के मिले चैन से। आ सारे के कौनो महीना में ठीक से सोए के ना मिलत है। आवत यह इतनी गर्मी पड़े लागी है बहिने। आ सारे के एकदम पसीना पसीना हो जाए के होता है। आ यही चली हम महुआ दोपहर में बिनी। आ यार भैया यार का बताई यार, अब बाबू हमरे लगा के हमका फंसा दीन है। अब महुआ के पेड़ लगाएन, लगावे के रहा आम लगौतेन, कटहल लगौतेन, अब महुआ लगाए हैं। आ ये का बिना झुरवावा तो सारे के बेचा, अब मिले का 100-150 रुपये। आ सारे का का बताई यार, आ रुका पहले सुखवा का बोलाई कहाँ मरत है सार, आ चली बिन के लेके आई। कहाँ बा सार सुखवा, ई पता लागत है, अगर पता लग गए भगवान कसम सुखवा का हम गिरा के मारब अगर हमरे के अनुसार बिने हो एको। अरे बनवारी भैया, कहाँ जात हा हो? आ, चली का? निकाला मोटरसाइकिल, चलावा, चली जाए। आ, कहाँ चलब्या? आ, चलावा, ठंडा उंडा पी के आवा जाए यार। अब बड़ी गर्मी पड़ती है। अब भैया, ए बनवारी भैया, आ, सोवत है का हो? हाँ, वाह, तोरी सुखा की। आ, सुखवा, ए सुखवा, आ, सारे पहले कसम खा, आ, भगवान कसम खा कि सारे जौन बोलबे आज तू सही बोलबे हमसे, आ, झूठ ना बोलबे, आ, कसम खा, कसम खा, आ, नहीं तो सारे आज तोका बहुत मारे वाला ही तोका, आ, केहू ना बचा पाए। आ, कसम खा सारे, जौन तू बोलबे आज, आ, जौन जौन हम पूछब, आ, सही सही उत्तर देबे। आ, कसम खा, कसम खा सारे, नहीं तो अब मारे वाला ही। आ, जल्दी खा। अरे भैया, का भवा हो, का भवा? कौनो गलती कर दे का? अरे भैया, का भवा यार, कसम उसम, कसम हम, भैया, हम सही बोलब, कसम का खाई? तोसी भैया हम कब्बो झूठ थोड़ी बोले ही। का भवा भैया? कौनो गलती भय का हमसी? बतौते यार भैया, का भवा यार? परेशान करता है हमका। कसम, हम सही कहत ही। हम एकदम सही सही बोलब। का पूछत है भैया, पूछा यार। भैया, बहुत टेंशन होता है। का रे सुखवा, ई बताओ तू, कै बजे उठा थे सबेरे? सबेरे कै बजे सोए के उठा थे? कहाँ जात थे? उठे के बाद का काम करत थे? सही सही बोले, नाहीं तो जानत है ना, 8 नंबर के जूता, आज तोहका साले बहुत मारब। तोहार कौनो हम चोरी पकड़े ही? बताओ, कै बजे उठा थे? कहाँ जात थे? यार भैया यार, लागत है हमार चोरी पकड़ी गए का? अरे भैया, यही बिना हमका कसम खियावत रहा कि कसम खाए ला, सही सही बोलब। अरे भैया, एमन का है, आ जाए जेसी पूछ ला। हम सबेरे 6:30 बजे उठी थी, तो निकल जाई थी बगिया कइती, लैट्रिन कइके आई थी, चाह पी थी, तो तोहरे लगे सीधा चले आई थी 8-9 बजे तक। भैया, का भवा यार? समझ में ना आवत है। का भवा, बतउब्या? का रे सुखवा साले, पता लगी है कि तू साले 4 बजे उठा था, उठ के साले हमार महुआ बिन लावा था। पता यह लागत क्या है, सही है कि झूठ? अगर सही होए तो जाने रहा, साले चमड़ी निकोल के साले हुआँ भूसा भरा दे। हाँ साले, अगर दोबारा वैसे करे तो। चला ठीक है, चल आओ तोका आज हम देखाई कैसे कैसे साले महुआ के पेड़ है हमार। एतना मेहनत से हमरे बाबू लगा रहे हैं। चल तोका देखाई। अरे भैया, भैया, हम ना बिनित यार, हम ना बिनित। अरे भैया, वो दूसर केहू हन यार, आके तहार बिन लेथन, हम खुदे देखे रहे यार। सही बतावत ही, हम झूठ थोड़ी बोलत ही। हम देखे रहे, हम देखे रहे अपने आँखी से, यही दोनों आँखिया से देखे रहे। रतिया में आवत हन, हाँ, सही सही पता लाग रही भैया। चल आवा, दिखावा अपन बगिया। देख सुखवा, सुखवा देख ले, हमरे बाबू के मेहनत, हमरे बाबू केतना मेहनत करे रहन ई पेड़ लगावे बिना, केतना मेहनत करे रहन बेचारू हमरे बिना, कि हमरे बनवारी पांड़े खइहैं, लेकिन सारे के एका सब चोराए ले जाता है। देख ले, यह दुई पेड़ा अगर सारे चोराए तो हमरे के जिन चोराए, नाहीं तो सारे लाते लात मारब तोहका। कहाँ गए चुलबुलवा के माई? हाँ, ए चुलबुलवा के माई, जल्दी आओ, जल्दी आओ, एका सब जल्दी जल्दी बिन, जल्दी बिन, लाओ भौकी लाओ, बिनाई, चल सुखवा सारे बिनाओ, आए हैं तो सारे कुछ काम करबे की। देख ले चुलबुलवा के बाबू, तोहका कहत रहे कि चला चला, केतना महुआ गिरा है, सब अबहिन बिन ले जाते हैं चोर। यही बिना कहत रहे, चला आओ चली बिन ली। देख ले, केतना भौका भी महुआ गिरा है, सब चोरा ले जाते हैं तो का लेते हैं? अरे तू हमका फर्जी ज्ञान जिन बांटा, जल्दी जल्दी हाथ बढ़ाए बढ़ाए मेहरारू खान बिने रहबू की, लखत यहाँ कि हम बिनब, हमसे बिने उनाए ना, थोड़ बहुत बिन लेत ही, जल्दी जल्दी हाथ बढ़ाए बिने रहा, दुपहरिया वैसे होइ गया है, 12 बजे वाला है, हियाँ बैठी रहबू, जल्दी जल्दी बिना, बतावत यहाँ, काम करे के नाय, काम करे के नाई, नानी याद आ जात, जल्दी बिना। का रे सुखवा, का करत है? देखा सारे का, देखा एका एकरी सुखा की, ऐसा बैठा है हगै, बिनत है महुआ सार, जैसे बैठा है हगै, ठीक से बैठ जा सारे, नहीं तो जौन लात मारब सारे, जाए के गिरबे भाई, ठीक से बैठ, सार महुआ ना बिन पावत है, रातों रात सार दूसरे के चोरा ले जात है, बिन ना पावत है बहन की, नौटंकी करता है सार, साला। अरे बनवारी भैया यार, बिनत तो अही यार, तू फर्जी गरमात है यार, का बताई, बिनत तो अही, एतना गिरा है कि पूछा जिन, भौका उका लाया है, केथम रखब्या, केथम लेके चलब्या का? कुर्तवा उतार देते ही रख दी, भौका उका लावा रखब्या की? बिना इतना है, जल्दी जल्दी बिने का है, जल्दी से जल्दी से बिन के धरा की, चले का है घरे की, यहीं एका दुपहरिया पे महुआ बिनब, नहाए खाए का है, पूजा पाठ करे का है की, पंडित आदमी यही बतावत है, जल्दी बिन, समय लगावत है सार। ई तो कहा हम देख ले, नहीं तो भगवती गाड़े सब हमार चोरा ले जात हैं, भगवती गाड़े, साले हमार सब चोरा ले जात हैं, इनके अटक ना है दलित, साले के, हमार सब महुआ चोरा ले जात हैं। अरे चुलबुलवा के माई, गरियाए बाद में, बबाए बाद में, पहिले एका बीन, एतना गिरा है, संझा होइ गए बिनत बिनत, टाइम पास करती है, कि बिने के न पड़े, जल्दी जल्दी बीन, समय जिन लगाओ, समय नहीं है, अबे हमका जाए का है, जाए का है तनी के ब्लॉक काम है, एका हम महुआ महुई बिनत ही, का बताई यार। अब तू दो चार छह महीना काम रख द्या, अब महुआ सीजन आ गया है, महुआ जब तक बिन न उठे, अब झुरवाए न उठे, बेच न उठे, तब तक कतहूँ जाया जिन। ठीक है, अब दोपहर के महुआ बिने का है, अब कतहूँ जाए होए के ना है, ठीक है कि ना? अब सुखे, अब तुहू बिन ला, तुहू के पैसा मिल जाए। अरे, अरे भौजी, हम आपन व्यवस्था कइ ली थी, कइ ली थी हम आपन व्यवस्था, चिंता जिन करा। सार रात में दूसरे के चोरा लेत है, दूसरे के सार चोरा के बिन लेत है, एका व्यवस्था जिन करावा, आपन करा, जल्दी जल्दी बिने रहा। यार भैया यार, देखत है यार, का हालत होइ गए है, अब बनवारी पांड़े से बन गए महुआ पांड़े, अब महुआ बिने लागे यार भैया, जानत ही खूब हंसत है, हमरे ऊपर दबाए के हंसत है, लेकिन का किन जाए, महुआ आपन बाबू लगा रहन, कहन बिने बेटवा, अब बेटवा अब का बिने का, कटहर, हाँ, ये आता महुआ यार, का कटहर बिनी है, अब महुआ बिनत ही यार भैया, तो ठीक है भैया, चला यार, चला आवा एका बिन लीन जाए, बिन उन के चला जाए की। ऐसे नहीं लगाए रहा जाए पूरा दिन। अब तो ठीक है भैया, चलत ही बिन के अपने घरे हम, तुहू से चला, चाय नाश्ता करा की, तब तक हम एका बिन ली, बिने के बाद फिर चला जाए घरे, नहा धोए के खाए पी के सोवा जाए। तो भैया मिला जाए फिर कल, तो तगड़ी एकदम मजेदार। अब ऐसे भैया रोज मजेदार मजेदार डेली वीडियो आवे वाली है, देखब ना भूलिहैं। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।